हे पतोहिया। का भा? खाना वाना बनाए? उ बात छोड़ा अम्मा, देवर के बियाह कर दे, रोज बतियात रहत हन, पता न केसी बक्सा के नीचे छुप छुप। केसी बतियात है? पता नहीं केसी बतियात हन, हम कल देखे तोरे रूम से झाँके। हमार बेटवा केहू से नाहीं बतियात है, जहाँ हम बियाह कइ देब आँख मून के उहीं बियाह कइ ले। बोलाइ पूछ ले। हाँ, पूछ लेत ही ना, ना बतियान होए तब मुँह नोचब तोहार। हाँ। हे बेटवा। का है? अइ तनी यहाँ आवा। का चिल्लाता हूँ? का चिल्लाता हूँ? कहो बेटवा, तू केहू से बतियात है? केसी बतियाइत है? कहत त बा। बतियात ना रहे काल बक्सा नीचवा। अरे मोरे माई, दोस्ते से बतियात रहे, खे गाइड खरीदे हाँ, दोस्ते से साड़ी देवा हुआ का तू? देख लिया यार, साड़ी पहने। मम्मी बताइ देत ही, भौजी खरक ले, चुगलखोरी हरदम करत रहत ही। देखे बा तबहिन बोलता। काव देखे अहिन? का? का दोस्तन के साड़ी पहनी? अरे हम ओके किताब कापी खरीदे बित कहत रहे, त ये पता न कहाँ सुन लिहिन कि हम साड़ी खरीदे बित कहत ही। लियाओ हमार मोबाइल देख ले। का रे? तू अम्मा खुदे ही इनके देख लू, हम मैं पैसा दे दे, गाइड लेके बाटे, जा। घंटा पैसा दे देही। तोर बुआ एक लड़की देखे, वही तोर बियाह कइ देत ही, और अब बुढ़ात है, धीरे धीरे बियाह कइ ले, देख बाप पकात कुल। बार और पकाई दे हमार, अब हम 2 साल पढ़ब। कैसन पढ़ब? बहुत पढ़त हैं, दिन रात बतियाते रहत हैं। लड़की देखे हैं तो फुआ के बियाह कराए दो। हाँ, बुआ करही बियाह ना। तो हम कहे हमार लड़की देखे? तू कहबा, केउ कहे हम बियाह करब? कहबै ने, अबै 1-2 साल पढ़ के तई नौकरी चाकरी वाला होइ जाई कि हाँ, जाइए और लाठी लग डोले। बुढ़ा जाता है ऐसे। हरक दे जब से दाढ़ी मोछ ना छोलवाई पावत है, बुढ़ान जाता है। का करे दाढ़ी मोछ छोलवाई, जना हमें चलाइबे केहू के देखावे, लड़की पटावे, लौंडीगिरी करे। पटावत है। पटावे के तबन दाढ़ी रखे, छोलवाई ले ही बात पे। यही नाते रखे है, जइसे कोनो लड़की हमरे ओरी पलट के ना देखे, हम मन से पढ़ लिख पाई। ये नाते रखे है, तोहे केउ चिन्हबे न करे। हाँ, चश्मा लगाए के मुँह होइ जाए तोहार। ऊ चाहे जित्तत के मुँह रहे, बहुत हैंडसम लागी दाढ़ी बनवाए के, एक नाते रखे है। तो बड़ा निक लागत है कि हमरे बेटवा है, हमही सिखावत है। तब का? तोहार बुआ देखे बढ़िया एक लड़की एकदम सुंदर का बाटे। देखे बाटे तो तू और बुआ दोनों जनी मिलके ओसे बियाह कइ न आवे। और हमें अबे बियाह करे के होए तो हम बताउब, जब हम खलियाए जाब तो हम कहब हमार बियाह करे। अरे दूसरे से बतियाबे, ऐसे बढ़िया तोहार मेहर आए, बतिया सोवा ले ले। अबे इनके मोबाइल में बतिया, जब पढ़ाई लिखाई, शादी बियाह के बाद जिन करे। नाही ना करे। पढ़ लिख ले दे। बड़ा पढ़त है, देखत ही 4 साल से। पैसवा दे, जाब सजवा कोचिंग। पैसवा ना दे, बियाह सिया करत दहेज मिले, घर दुआर बनवाई। बस, आजकल के ने इहे रीति रिवाज चला बा कि बस लड़किया के बियाह में केतना मोहबाई दहेज मांग ले। लड़की चाहे जैसन रहे, लड़की हमरे संगे कैसे रहे, उ हम झेलब लइके पूरा साल भर, जिंदगी भर, 40 साल, 50 साल हम झेलब। तू सब खाली वही 2-4 लाख दहेज, एक गाड़ी लइके राजा हो जा। या लियाई तहु एक कंडाइन, रोज चुगली लगावत हमरे तोहरे में। दहेज केतना पाए बाई? हाँ। एकर बाप 2.5 लाख कैश दे रहा। और हमार वाली आए तो पता चला उ न लइयाए दहेज। काहे न लियाए? तो कहबू कि बड़की, बड़की, बड़की। और कुछ तो कहबे के रहा। कपारे पे चढ़ाए है, उ तो चढ़ाए रहा। तोहार बुआ कहत रहिन 2.5 लाख रुपये नगद मिले और फटफटिये बुलेट। न हो, पहले लइ ले दहेजवा, बुलेटिये से चलत रही और 2.5 लाख रुपये वाला पढ़ी लिखी 1-2 साल में कुछ बन जाब। इतना बकचोद के है जौन तोके दे दे बुलेट उलेट। तोहार मुँह देख के दे दे के दहेज। अच्छा, तो एक देख माई, अब हमसे बोल जिन, दहेजो वहर लेत है, वहर कहत है पहिले ले पढ़ लिख के कुछ बन जाई, तो कहत है कि तोहार मुँह इधर यहाँ आवा देवर, देखा केकर चुम्मा ले हन। केकर चुम्मा ले? काल गरहे मंगरे चंदन लाग वैसे पोछे है। अरे गुलाबी गुलाबी चंदन कहाँ मंगरे लागत है, ऑरेंज लागत है ना? दुर्गा माई के मंदिर में यही वाला लागत है। बड़ा हमसे पागल है, दुर्गा माई के मंदिर में ना गई कबहू। पतोहिए तै सही कहे, हमें सोचे के पड़े यही बारे में। तबे काल बजरी गबे कर अरे रहे हैं। क्यों चुम्मा दे, गाले में दे, ओठे में दे कि यहाँ साइडवा में दे? लाग होई, यहीं से पोछ ले हो, बस सोचे तो हाँ, देख ऐसे ले। कैले ना, ऐसे। तब का? और ऐसे का? करे पसीना भरा। रात बिरात देस, और यही ना, ये हरौ कुल लाग बा। माई तहूँ ये कुल कहत है, अब हमरे गुस्सा जिन लगवाए। ई जब साहब ना तब से कंडाई ने हमसे खाली चुगलखोरी करत है। तब? ई चाहत ना कि हम छेड़त रही, एके छेड़ित ना हम, एके तकबे ना करी, त ई सोचत है कि माई से चली लहरई लगाई। तोहरी नाई के छिनरा होई, भौजी क्यों देखा था? देख लिया, सोचत हन कि भौजी पटावई। घंटा उ सोचता, सीता एस पतोह हमरे लाछन लगावत हन। ए सीता ऐसा ही नो ही, तब तो उन्हें कुलछनी कहबू। दहेज लेके बियाह कर लेबू। ओहर बियाह हन करबा, ओहर कहता ओही, ओही, तैयारी करे है लागता। तैयारी ना करे ही। अरे साड़ी ओड़ी कहत रही, कहत रहे देवा वही भी दे। साड़ी ना कुल कहत रहे, जौन कहत उ दहेजवा मिले, दहेजवा का मिले, दहेजवा लेके रानी होबू, लड़किये ने निक मिले या लियाई तहु एके। किथा लाए बाहिन? के काउ कमी बा? ए, मरे अटकी है, एक पड़ाका मार, मरी यही तुरंत ही। ज्यादा जिन बोला। ज्यादा ना बोलब। तू और फुआ मिल के बियाह कइले, अगर तू दुनू जनी न कइ पावा ना, त इनकर कराई दे हुई लड़की से। तू इन जा कइले त ना साथ में मेहरी से। देख लो तै देखे रहे बतियात की? देखू ना, इनकरे कंधवा पे लाग रहा लिपस्टिक। देखे त उ का जानी, उ तो कहा चंदन लाग रहा। चंदन कबो गुलाबी गुलाबी होत है? तै चिंता जिन करब, इनकरे पीछे पीछे हमहू लागब। आजो संझा के देखी बतियात हैं, तू चलू हमरे संग। हाँ, जब बतियाए लगी त हमका बोलाए, ठीक बा? हाँ, देख लियो, जब इनकर बियाह होए ना, इतना बड़े घरे बियाह करबै, जौन हमार ननदिये देखे बा, कहत रही तोर फुआ कितनी अच्छी लड़की बाटे कि का कही, और नगद मजे कैसो देही, गाड़ी देही, सामाने से घर भर देही पूरा। जितना तय पाए ना, उहू से ज्यादा मिले। इतना लालच काहे करतू दहेज के? त इतना पढ़ा लिखा खर्चा बर्चा करे केथा बदे, वसूलब ना। तहार पापा मांगे रहन का तोहरे पापा से केहू? जा, अब घर में चली धीरे से। जब बतिया हमार बेटा बोलाऊ ना, ओवर जिन बोला करा। मुसुकटी ऐसा सटक देब, नहीं इतना चली जाबू। बड़कियन, हमार पापा कितना देरन गिनबू का? हमरे बापा के नहीं दे पउबू? तब का जमाना बहुत देहन। ई खटियो हमरे नैहरे का है। बढ़िया उ है। आज तक तोरा तही टूटत नाई ने। हेलो। का हो, कहाँ हया? घरा त बाटी। अरे घरा बाटी, कहिया बियाहवा उआहवा करबा हमसे? अरे हाँ यार, आज कहत हई ने, माई जान गई बाटे। उ भौजी ने बताई देस कलिए, तोहे कहत रहे साड़ी देवावे बिना ना गुलाबी कलर के। हाँ, हाँ। और जौन तू चुम्मुआ दे रहू हमरे शर्टवा में ने, अबहीं तक लाग रहा, भौजी देख ले रही, वो माई से कहत रही। तो माई हमार ने अरेंज मैरिज कतौ अंतई कहत फुआ देखे हईन। तो हम ई सोचत हई ने कि तोहनसे बियाहवा धीरे से कई लेई। अबहीं हम माई से कहत रहे कि 2 साल टाइम दे दे। हाँ, त अइसन करा, हमसे बियाहवा कला, कहाँ से हमरो घरा वाले जल्दी आयल होन कि एतना दिन होइ गइल बतियौले, जौन अब कब तक बतियैबू, अब बियाह कइके अपने घरे जा। तो तोहरे घरा तो सब जानत हन कि हमार तोहार बियाहवा होए, लेकिन हमरे घरा केहू नाहीं जानत रहा न। उ भौजी काल हमें पकड़ लेहे रही, वहीं बक्सवा कड़वा बतियात रहे माई वाले रूमवा में। तो देख लेहे रही, माई से जाइके बतावत रही, आज हमार चोरी पकड़ी गई। अब हाँ सजवा कोचिंग आउब। अरे कोचिंग आउब, रोज रोज मिलब थोड़ी न। अब बियाह उआह कइके जल्दी से किनारे करा हमके। चला ठीक बाटे, संझा का आवत ही मिले, तब एकरे बारे में बतियाई जाए। हाँ ठीक, आवा आवा। ठीक बाटे, रखा। का हो? भैया हो, अब हाँ गाड़ी लेके घरे आवा, चली कोचिंग। हाँ कोचिंग, अबे तक तो मेहरी से बतियात रहा। चुप रह भौजी, रुक जा। का भैया? हाँ ठीक, ठीक बाबा। कौने मेहरी से बतियात रहा तू? दोस्ते के फोन लगाए, दतुइन करे बैठा रहे, तो का तू चली आऊ है? तोहार मुँह देख ले सबेरे सबेरे, हमार तो पूरा दिन खराब हो जाए। दिन का कैसे बतियात रहा तू? तोरे माई से बतियात रहे, हला ला बतियाबू? हाँ, दा नंबरो देख लेते हैं हम। ले देख लिया, पैबू तब ना, अननोन नंबर सेव करे है। पाऊ? हाँ, ई संजना के है। कहाँ संजना लिखा बा? तई देखी, कहाँ लिखा बा संजना? उ त स्नैपचैट का मैसेज है। अरे बपई रे। संजना लिखा बा। जो भौजी अच्छा हटियो आँखी के सामने से, दिमाग हमार जिन खराब कर। चला तू पहले अम्मा के लगा कैसे बताई। अम्मा के लगा और माई के लगा। संजना, स्नैपचैट के मैसेज आई है। ई कहत है अनपढ़ गवार ऐसे लिया है, कतौ टांग दही गटई में, कुछ अंडई बंड लिखा रहे तो अंडई बंड समझ ले। चली फिलहाल कोचिंग समय होइगी। साफ सफाई कुल पिछवारे कइ लेई, घाम ओम होई, यहीं ऊपर ही पथाए अब। का हो अम्मा? का? तू यहाँ बैठी हऊ? कहाँ बैठी? देवर बतियात रहन फिन आज। पिछवारा लैट्रिन एक लगा, कहते नाऊ कोचिंग में तोसी मिलब। तै हमरे बेटउआ के पीछे पीछे घूमत रहत है का? कपड़ा उतारे गए रहे, देखे उनके पिछवारा बतियात रहन लैट्रिन एक लगा। तो बतियात हन तो बतियाई दे, का करी अब? का करी, जब मरबू डरबू ना तो का करबू? हाँ, अब इतना बड़ा घोड़ा है, सो यो बेटवा चली ओका मारी। कहत हई बियाह कराए देत ही ना। तो जबरदस्ती कराओ नाई करथन। काहे ना करिही? उ तो करबे करबे। का एक्के दिन में होइ जाए का? अब बतिया तोहरे बूढ़ा उढ़ा से, तोहरे आदमी से बतिया, पैसा कौड़ी निकले, ऐसे ही बियाह हवा में होइ जाए। कत कमाए? जौन मेहरी देवावत हन रोज साड़ी। कहिए देवाई देहन, तोहे नाई देवाई पान का? साड़ी देवावत हन। पीछे पड़ी हऊ हमरे बेटवा के तू। ऐसे मार बिटिया जब ले बियही नाई उठी, ओकरे पीछे पड़ी रहू। रोज धाई कहू ओसी बतियाता, धाई ओसी बतियाता। रोज हमरे बिटिया पे लाछन लगावत रहू। अब विदा कई देहे, अब करेजा जुड़ान तोहार, अब बेटवा के पीछे पड़ी हऊ। अकेले फैले चाहत हू लागता। तू देख लू ना, तब तोके पता लागे एक दिन। हम देख ले, पता लागे जा। मूसे के बच्चा के नाईं बाइन कर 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 करे रही हैं। आवा रानी, बैठा। माई पता नाई कहाँ गई, वहाँ देखे न, बिगड़बई करे। वो हमार गटई बान्हे जात रहे, अरेंज मैरिज बियाह करत दहेजे के चक्कर में। देवर, तू ई का कइली है? का कइले है का? बियाह करे है। बियाह नहीं करवात रहे तू सब। तबे तोके कहत रहे, तू ही बतियात रहा, अम्मा समझी नाई। तो बियाहवे त करवावत रहू तू सब, बियाह होई गया। तो का लइके आई न बियाह होई हुआ? का लइके आई? तू का लइके आई रहू? का लइके बैग नाई लेहे ने खियन। तो बैग का होए? हम सब मंदिर में बियाह कइके आवत ही। लव मैरिज उसमें कइली है? नहीं, अरेंज मैरिज कइले है। अपने काम से काम के मतलब रखा, हमरे बीच में टांग जिन लड़ावा। जा माई के कह दे आरती के थरिया लेके आवे। आरती ना, आगे के थरिया लेते आओ। कहो, ई के रहा? ये हमार भौजाई हइन, जौन चुगलिया करे रहिन कि हम तोहसे बतियात ही। अच्छा, तो ये तोर भौजी हैं? हाँ, ये भौजी हइन। ये आइल रहिन दहेज लइके न, तो माई हमार दहेजे के चक्कर में दूसर लड़की गटई बान्हे के चक्कर में परी रही थी। हम कहे न होई, पहिले तोहसे बियाह कइ लेई। ई का कइले है रे बेटउआ? जवन तू चाहत रहे, जवन तै चाहत रहे, वही होई गे। बियाह करावे चाहत रहे, बियाह होई गे। का रे, तै बियाह कइ चला नेकुरा कटाई के? नेकुरा काउ कटाए, बिरादर है ना अपन। ई सब कहत रहे, नहीं बतियात है नेन। का गउवा देशक मुँह देखाउबे? कि दहेज नाई पाऊ। इहे चीज ये ना, इतनी निक लड़की बाटे, एकर संस्कार देखबू, तेनसी निक बे। का लइके आई, इन देखा, एक ही संस्कारवा लइके चाटम? नहीं, 2 लखवा और एक बुलेटिये लइके चटबू तू। ना फ्रिज, ना कूलर, ना टीवी, का लइके आई है? ए देख माई, हम तो सोची थे आरती क थरिया लइके आवत है। आरती क थरिया ना लियाउ भाई। जो ई लागे निकल जा घरे से। हमरे घर में जगह नाई तोहे सब बिना। कैसे निकल जाब? काहे ना निकल जाबा? हमरो हक पद बा। कवन हक बा? हमरो खेत कियारी बा। जब हम बियाह गवन करी त अपने हाथे गोड़े, तब जाए खेत कियारी में हक रहत। गोड़ धरा माई के। एक ही का तोहार पैरो नाई धरी नेन। एक का धरी ही? राज हमार गोड़ धरे के, भाग। कुलच्छना नहीं ते। माई, ऐसे काहे कहा तू अम्मा? एको परसों नाई लेहिन देखा। अरे, पूरा कटाई चली आई का पहिने हइन? जा बैठा हर। ना हाथे में अंगूठी न कुछ। हेसी हम परेशान हई, गड़ चटना नहीं ते। का परेशान है? जो चले रे भौजी, ले आओ। भौजी का कराई? दे दो ना इनके अपने मेहरी के। उठ रे तै जो यहाँ से। बड़ा नगद कइ लिहा, अपने मन के बियाह कइ चलाया। तो का भवा, तोहू तो बियाहवा करावे चक्कर में परी रहू, कनी कहाँ फुआ देखे रहिन। तू तो जात रहा गाइड लेने, लड़की से नाई बतियात रहा, तो कहाँ से लड़की आई गई अचानक? अम्मा, इतना मत गुस्सा कर। कैसन ना गुस्सा? शर्म आवे चाहे, माई बाप के छोड़ के लात मार चली आऊ भाग के। भाग ना यहीं, इनकरे घरे के सब राजी हन। इनकरे घरे के सब राजी हन, त हमका कबो का करी है का? ला, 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 ला करे है। धई दे, लियावा आरती उरती, बहू के अंदर लइके जा। हाँ, बहू के अंदर लइ जा। वाह, गोरू बिदे बनवाए है पतरा, वही में लइके रहा आजू से। कौनो दिक्कत ना है, हमें सब एक जहाँ रखबू, वहीं रह लेब। हाँ, इतना पगलाई गया है। अबे तो ओकर मुँहौ ना देखे कैसन बा। देखाओ रे। का रे त ऐसी बियाह करे है? निक बा न माई। इ त आवत जात रही स्कूलवा तोरे। त ई तो हमार दोस्त रही ने, इहे त कहत रहे दोस्त से बतियात ई त संजनवा है। कवन संजनवा? जवन आवत रही बीच बीच में, कहत रहे स्कूले काहे कापी किताब ले आइबे। मतलब तोहर से पहिले ही चलत रहा। हाँ अम्मा, सही पकड़ू है तू। सही पकड़ू। ये बुढ़िया तोहे मिली रही नदी के गाड़ू, तोहे फूकई बरा। नहीं, 2 लाख लइ आवत, 45 साल के रहत तब ठीक रहा। त ठीक ही रहा, पैसवा मिलत त। न चमड़ी पाया, न पैसा पाया। तब ई 25 साल के बाटे भाई, कम बा। अउ गुण देखा एकर। का गुना लाइक चाटी? नहीं, 2 लखवा लइके फटफटिवा बैठ टहरा। और का, 2 लखवा रहत त घर दुआर बनवौती, त अब कमाब एसी लगवाई, का कमाबा तू? भुइयां कमाबा तू। जा, यहीं झगड़ा लड़ा जिन, चल रे, अंदर चली। कहाँ अंदर चली? अब पत्थरवन चला जाता ही। कई भाई बहिन है रे? भाई ना है अम्मा, हमरे लोगन सात बहिन है। हाला ला, सोढ़ ऊपर ही गे। छछट सड़ुआइन बाहिन जवन काम धंधा कुल बिटिया यहाँ तेकर बाप बादम काव दे रे। हमार बिटिया मरा रही हैं। एक चीज जानत है माई, जेकरे भगवान बिटिया देथन ना, ओकरे धनउ दौलत देथन। बड़ा देथन, देख ला। देखता काहे न? तबे त हमन मंदिरे से आवत आई ने। मंदिरे से आवत है। बड़ा धन दौलत वेतना ही रहत ना, लेके आई होतिन। पिछवा ढाला आवत होए, फोन करे होबा। अगर उहे लेके आ जाही तब ठीक है ने? तब वहीं रखबा पतरा में। ने? पापा से कह देहो, तै सामान उमान भेज दे। कहाँ से पापा हमरे दिहे, तू ना जानत हो? अरे हाँ, नाई कह पावत हूँ, ठीक बाटे। का गुचुर पुचुर कहे है? वो हम कहे समनिया आवता कि हमें सुनै ला नाइन का, सोवे के बात होता। चली गेना फूल बिछाई दी क्या? सोवत जे पहिले। फुलान थोए वारियाँ। लाज नाई लागता, मतारी के सामने बैठे हैं। चल रे ताई, यहीं लड़ा जी। कहाँ चल रे? घरा में। घंटा घर में जाए देबे, यहीं बैठे रह जो दुनो जने। यहीं दुआरी के बैठाए हो चार जने। घरा तो है, बिदा नाई बनवाए है। यहीं दुआरिया के बैठाए हो चार जने, देखी का कहीं। अम्मा तो पहिले है दिने किच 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 किहे हैं। कुल छोड़ रे, चल आओ, जहाँ कहत हन वहीं रह जाए हम ताई। वहाँ रह ले। अब संझा के दुनो मिला साइकिल से हम ताई कोचिंग चला जाए आज। हाँ। ने? हाँ। हाँ, चल। चल। इतना दिन से बुढ़िया कहत रहे, नाई माने, बलबलान रही, जात जात बिटिया बेटा हमरे लाछन लगावता है। लाइब लाइब भोगाई बूढ़ा माई नहीं ते। ये भी तू कहत रहे, देखा देवर बतियात हन कैसी 3 दिन से मंदिली के लगे घरे में बक्सा के नीचे, नाई मानिन बूढ़ा। हिजड़ा से मेहरारू लेके आइन, न देखै ला, न ताकै ला। एक ही अंगूठी उ नाई पहिने रही पायल। का रे? का रे, का देखू उनके सबके? देखे तब का करी अब? का तोर बेटा बेटी हमरे लाछन लगावत हू? तोर बात माने होई त आज का करे, ऐसन नौबत औते का जानत रहे का? ऐसे कैले ही। हिजड़ा से मेहरारू बाटे, कौने किरी तार पतोहिए बाटे? तू कौने किरिया खाऊ? बोलू जिन। शीशा मुँह देख ले एक दइया ला। तू देख ले। तोसी नगद बानर हो जौन घूमत है। तो हो थोइसे हो। और का तू इन बड़ी जिसी भी अच्छी हो। हाँ, तब काहे हम क्यों कहत ही क्या? हाँ। तू कहत हू सुना, और हम देखत हू पतरा में जात हन। बढ़िया तो आटे मच्छर नोचे 2 दिन में तो पता लागे उनके सबके। मच्छर का करे नोचे, बोलाए लेता ही ना। ए दुल्हनिया, आई जो। दुल्हनिया। और जाओ से मांगा दहेजवा। अब का करे मांगी जब बियाह की चली है, मांगब ना आराम से। हाँ तो मांगू। मांगो। एसिये जरूर मांग लो अपने रूम में लगा। हाँ, एसिये ना कुल मांग ले कुलरिया। हे बेटवा चला आवा हो। देखो अम्मा, मेरा अखी में कुछ गवा का? बाहर गवा, झुटिलो मोरे रहा। अखिए में जाता तोहरे धय हमरे। चला आवा, कैसे डोला तहिन देखत हूँ। मेहंदी लगाए हैं। जैसे जात बान हम घर रावत तहिन। आव रे, ऐसे जूजू भाई रही, काऊ कमवा करही। खेतवा में नहीं कुल धनवा लगाऊ, हेंगवाबो करू। हाँ। झुटिलिया पकड़ के हेंगाई देबे उनके। बहुत सही, हाँ, मजा आए। अब बड़े सीजन पे बियाह कैले हन, बेहन तैयार ही होता। धान लगवाऊ, जोंक पकड़े तब भागही छनछना के समझ में आए। धाई कौन धान, धाई डकेला जाए। हाँ। पूरा 1 बीघा खेत तो नहीं लगाई है। पहिले तो उनसे ना घरे में खटाऊ, जेठन सही देखाऊ, वो छोट अहिन, भले तू देखे में बीता भरे खाऊ, वो बड़ी देखात हैं, लेकिन पदा में तो छोट अहिन। हाँ, खूब काम कराऊ, खटाऊ उनका। न करिन झुटिलो पार्क लतिया। हाँ, झुटिलवा नोचू बेलनवा ऐसे मुँह में चाप देहू। झड़िए धरे नकिन तई खरखराए देबे। हाँ, देखा डोलात ना, देखा, देखा, देखा। अरे देखत ना है, उजड़ा उनकी नहीं आवत है। का भे? अब भाई माला वाला तहार ना आई उतरा, अम्मा अम्मा करे हऊ। घूरत कैसे जैसे कहाँ रह गया ऊ, ना आई क्या? वो जिदियाई गया अम्मा, वो नहीं आई, वो कहत हैं हम यहीं रहब। रहे दो, उहीं रही, उहीं रही। आजुक बात त्याग देख, हमरे एक बेटवा हुआ। रहे दे, माला फूल निकाला, चला काम धाम करा। अब बियाह कई काई हो, तोहर गुण सहूर देखी, कुछ सहूर बा कि नाय, कि नाय पतोहिया? सब्जिये ननुआ बनाए लेत हू? हाँ, हम बनाए लेत है खाना। नौहते घूंघट काढ़े हू, ऐसे काढ़े रहू। इनाक 2 महीना बाद माई होई जाई। का का डाल जात है नेनुआ में? लहसुन, मिर्चा, प्याज के तड़का दे जात है। ले। प्याजी तड़का दे जात है। जुड़वाई देही ये त। प्याजो डाले सीखे हईन। रसेदारो बनवत हऊ नेनुआ का। ऐसे बने ना, छिलवे ना करे, खड़ा ही नेनुई डाल चुरा दे। हाँ, आयरनियन जैसे बनवत हिन, वैसे बनवाई। छोलकवा सहित खरर खरर नटई चीरे जैसे। एनहु तो ना आयरन हईन। अब का जानी? हम आयरन नहीं है। तब का हऊ? जो लिए के इनका अंदर काम कराओ। एक ही और पूछल, दलिया कैसे बनता, जान तू खात हू? बनवाऊ का करे पूछी? तहीं रुक। चला हो भीतर चला, तोहर स्वागत करी, आवा। चला दुल्हन। देखा, या खाना पीना धरा बा, लइ ले बनाई ने आवा। ठीक बा अम्मा। हाँ, दाल देखा ओमन बा, चावल ओमन बा, कुल निकियार निकियार बढ़िया से बनाई के लइके आवा। देखी तोहरे केतना गुण सहूर बा। ठीक बा। ठीक बा। हे भगवान, हम सोचले रहली है कि केतना सुख रही, वहाँ जाई, लव मैरिज बियाह करत है, यहाँ ते एको दिन ना भयल कि हमके लाके लोग चूल्हा में घुसा देने हैं। और तो हर जगह होत रहल है कि सवा महीना, एक हफ्ता दुल्हन के छुआए ना जात रसोइया। यहाँ तो हमार एको दिन ना भयल जौन है, उ तो चूल्हा छुआए दिन हमके। चलो। का हो, अबे तक देखते ही हो का? हाँ दीदी, सोचत ही दलिया डेगची में डाली, कुकर में डाली। चुराए से मतलब कि डेगची कुकर में का हो? कुकर बनावे ना पे तू का? नहीं, बनाए लेते कुल में। त बनावा। ई बतावा, दलिये का का डला था दलिये में? नमक, हरदी। और? दाल। बस दाल डला था? हाँ, नमक, हरदी, दाल, पानी, बस इतने तो रहत है दीदी। हमरे के ऐसे ही हम बनावत रहे हैं। आम नाई डाल जाता है सीजन में? खटाई नाई डाल जाता है? हाँ, आम तो पड़त है दीदी। तो खटाई उहो डाल दू। अच्छा। अच्छा, जल्दी बनावा, का देखत हऊ? अम्मा खात हन का अमवा? हाँ, बहुत तेज। अच्छा, हमहू खाई थे, तब दुई ठे डार देम ने। काहे, हम नाई खाई का? तू ही ना अकेले खाबू। अच्छा, तू खात हो दीदी? नहीं, हम राक्षस तई ना खाबै, इंसान खाई थी। तब तीन ठे रही तो दलिया ज्यादा खट्टी हुई जाई ने। हाँ, तो खट्टी दाल अम्मा के मसला, मऊ मसला है। हमें ज्यादा खट्टी ना निक लगत। तो तू सब्जी खा लू, ये तो चावल लाई नून तेल। नहीं तो ऐसन करती दीदी ने, दुई ठे डाल देब, एक ठे अम्मा खड़े ले लिए, एक ठे में से हम तू आधा आधा ले ले। पागल हो का? खड़े तू ले लू, हम सब ले लेबै मन से। अम्मा का आधा देब। अम्मा का आधा देब। खड़े कच्चो आमो तू खाबू? आमो दलिया में पड़ी ने, दुई आम डालम ने दलिया में। त अम्मा कहाँ गइन? एक ठे अम्मा के दे देब, और जौन दूसरका रही, ओमे से आधा आधा हम लोगन फोर के ले लेल जाई। हाँ, उ कैसे फोड़ाए जब गल जाए? तोरे दांत से काटा जाए का? खप जाए। कुल तो छोड़ा, हमार मशरूम के सब्जी बनाए लेतू कि नाई? बनाए लेत है। आज तू बता, उम्मन का डाला, तब तोसे कुछ ना पूछम। बनाए के देखाए देब दीदी। बनाए के ना, वो बाटे बनवाओ, तुझे बताओ का का डाली, नहीं बगदाई देबो के। मसाला वाला बनी ने? हाँ। हाँ, तो मसाला पीस के भूज के बनाई ओके। और का डाला था? बस मसाला डाला था? और का पड़ी? गरम मसाला रहा था, और का रही? और कुछ ना रही? का रही? उ ना डालबू मशरूमवा, बस मसाला ही डाल के दे देबू का? अरे, तो जब मशरूमवा के सब्जी बनी तो ओमे मसाला पड़ी, तबे तो ओमे पड़ी सब्जिया। मछीमी उमी ना डलातई, गरम मसाला ना डलातई, पाँच वाला ना डलातई, प्याज, मरचा, लहसुन आदि ना डलातई। का हमको पागल कर दे। बनावे के सहूर बाटे कि नाई? बनाए लेब हम। बना लेबू दीदी आज? बनाओ चुप मार के। आज भतार के लग से का मरे देवर के। चुपचाप बनावा। ठीक बा दीदी। और आधा घंटा में दाल चावल सब्जी रोटी बन जाए चाहे। ठीक बा। और अच्छे से बनाओ, नमक ना तेज रहे। ठीक बा। बूढ़ा क अलगे रोब, जेठानी क अलगे रोब, भतारे के पता है न, वो अपन वहीं ओलियान हैं। बियाह कई के आए है, एको दिन ने बीता। हे पतोहिया, खाना वाना बनाइन कि नाई? वो दाल भलभला के रखे हैं, जाओ पी लूहू है। तो तू बनाई ले हो तू तब। का दिन रात दीदी हम बनाई लेबई। वो का बनाई ले ही, कबहू बनाए हैं जोन बनाई ही? इतना दाल डालिन है, तन दुई लोटा पानी। ऐसे करतब रहे ना, देखे एक दइया झोटा उपार कौन का नखेद देई त बताए। चावल रोटी और सब्जी अबे तक नाई बनाई पाइन। नाई, बस वो दाल चोरे इतने में तय बनाई, धोए, माथ धोए, कुल धई देत रहे। और का उनके कहे आधा घंटा में खाना बनाए के और दूध दाल चावल सब्जी रोटी। तोने तो पूछत रहत काहे, हाँ, हमरे कुल बनवई आवत है। जो बोला के लियाओ, लिया क्या होता? आज उनका बताइत है, पतोह बनाई ना आए, ना आई हैं, तब का उछड़ी रहिन? खाली भतार लइके सोवई आई हैं। आई गइन महारानी। का हो, तोहरे त नेनुआ में पियार नाइक बनवई आवत रहा? हाँ, तो मैं बनावत जानित है। काहे बनाऊ नाई? अब यहाँ थोड़ा नया नया अम्मा, अबहीं कुछ पता ना, केउ बताई तब तो करो। दलिये तोके दे डाले, का करे इतना दाल, इतना पानी डाल दिया तू, इतना ही पानी डाले हो तू। अरे जैसे खाए रहे दलिद्रवन की ना, ऐसे न बनाए। एकर माई बाप न खाए जाने न सिखाए होइहीं, अपने हियाँ उबहत रही, ऐसे हूँ आए को बह देहेस। अम्मा, हमरे घरे सब ऐसे ना खात। त काहे भलभलाई दिहू? अंदाज ना मिला, अब यहाँ के कितना खाई, कितना ना खाई। हमसे राछत भई है ना, इतना इतना खाबी, बुदु ना ये पाइन। ते भलभला दिन पानी है। बताई दे हते कितना पानी डाले के बा। चौलवा काहे ना डालू? चौलवा कहाँ रहा अम्मा? बोरियो में रहन है, देखाए ना क्या? वही बगलिए कुल बा। तसला में भर के ना रख रहा, बीन के ना फरीन इनके रे। टोई टाई के हेर हार के तोहे बनवे चाहे, कब तोहार उंगली पकड़ पकड़ या नून या मरचा ऐसे देखाई जाए। हम कहे मशरूम बाटे, अम्मा का और हमके बहुत मस्त लागत है, हमके बनाए कथिन, हाँ बनाए, हमके काटा कथिन, बस मसाला, बस मसाला से बनता अम्मा, वो दो पूरी डाल के, वो एक एक वाला कि मन लहसुन, प्याज, धनिया, मरचा, आदि, छीमी कुल पकाए तब डाल जात, कैसे डाल जात है? तोहरी की नाई थोड़ा बन जाई ये, तोहरी की नाई बनाई में नाई टाइम लागे। एक काम कर ना, नैहरो अपने फोन लगाई दे। काऊ लइके आई है, ना मिक्सर लिया है, ना वॉशिंग मशीन लिया है, ना टीवी लिया है, और कुछ न लिया आवे खोए। जैसे हा बेवड़वा गवा बा, त्याग दे ओका, तहुक त्याग देब जो। हमें जरूरत नाई ने। अम्मा देखा, हमारे कितना मस्त दाल चावल तोके बनाए खियाए रहे। हाँ, का करे महतारी के लगे चली आए, आई है तो भतारे कहे अपना अपने, तो हमरे बोलाए का तई हमरे में चली आए, हमें जुड़वावे बिदा। उहीं जो अपने भतारे के चाट उहीं उन्हें लइके रहो। दिन रात भुला जब एक बेटवा पतोह हमरे और रहन। अखियो देखा तनी बड़ी बड़ी। लिलोरही ढेर अखिए में वहाँ सरिये चौंक देबई। आँख लिलोरही हमरे आगे त। हिया, कवने की ये कहिन? परेतिन एस लागत हन, काजर पोते हन झउआ भरे का। अरे तना शौकीन रहा के सड़िए देवा रहा रे, तोरे बाप का त औकात नाई लागत इतना दई दे। ए देवर देवाए रहन, जौन कहत रहन गुलाब की सड़िए देवाऊ। हमार बेटा उहे देवाए रहा रे। हाँ, अम्मा। तबैत कहे, अच्छी 76 महीनन करे हइन, एकर बाप काव दे? कई बहिनिया हइन? अरे सात जनी हइन। अरे सात बहिन, और देखा, का? हम एक बहिन और सात भाई हमरे हन। रोक लगाए हो तू, माई कह दे हो तू, रोक दे हो तीन। हाँ अम्मा, अब ये कुल हम कहब ना अपने माई बाप से। का करे इतना 76 से छेड़ भरे? अरे दू चट्ट भर रोक दे हो तन, बेटवा गोरे चक्कर में सात जनी खोवाई दे हन। हॉस्पिटल से ले ले होते नेकी बेटवा। अब मोह जिन ताका, जा वहीं आ मड़हा दई दे है, दोनों जने वहीं बनवा खा, वहीं में रहत जा। हम आज गरुओ बांध देबे। हाँ, एक ओरी बांध दे गाय, एक ओरी ये रही हैं। जाइए हम होते ना मोहनम जाए। रही तो लेबे करबू, रही पड़े का करबू? ना लड़ात हिन। जब फोनवा में बतियात रहू, पूछे नाई रहू, तोहरे माई बाप रेडी हन कि नाई? हमार बेटवा गा करे तोहू गऊ कूद के कैलहू। अगर एक अच्छी मेहरारू रहू, समझाए हो तू, कैसे बियाह ना करब, बारात लेके आवा, धूमधाम से होई। तोरे बापे का औकात ही नाई रही दहेज दे के, का बारात आवतई? तई तो 2 रुपया के सेनूर खरीदवाई के पोतवाई चली आए। तबे देवा तो 400 महीना फीस मांगे। लाग तो इनकर पापा पैसा ना देते, उन्होंने इनकर फीस ही जमा करत रहन। उनकर तो 200 महीना आए ने। लई जात हई, जाए दे। अब पुरानी बात उखाड़े कुछ होए न। जा तब तो हूँ, जा, निकल जा। जा, का बैठी हऊ? निकला। आजुक बात से मतलब जिन रखू। वही सारी में जाए, दोनों जने बनवाई खाए, राशन पानी कुछ जिन दे। एक मिला जब गए अपने मन के बियाह करके लिया, गैस वैस खरीदे, अपन वही में बनवाई खाए। एक ओरी वही में गइयो बांध देहू। जइयो लड़ा रहा है ना, कुल मुँहे मुँहते है। हाँ, छल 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 मारे छिट्टा जाए, तबई नगद रहे। जो अउ आजुक बाद झांकू जी नहर तो हूँ, नहीं त बोटी बोटी काटम। माई नहीं ते।